को हो हे, मनइया मिलेन कि ना धनवा बैठावे के? मिलत हैं बिहान के। नाहीं बैठवाए, हम जात ही अब बैठवावे अपन, हमें तो मनई मिला है, बैठावे खुद चला बैठवाए ले तू। बहुत पहिले पहिले रहत हो। अरे पहिले न रहा बहिनी, हमरे लड़िका के दोंगा परा बा, हाली हाली बैठवाई ले, ई दोंगा करे तोहई तोहरी के ना, हमें लिपस्टिक क्रीम लगाई बजारे थोड़ा रोज घूमे जाए के। हमने देखा तू रोज घूमे जाए के। अब और का तोहे ना देखी रोज बैग टांग ले, मालूम होत जैसे जात बाटू पार्लर में। पार्लरवे में जाई था। पार्लरवा हमें ना पार्लर में जाई बा। हम तो चलत ही मनई करे बाटी पानी करे हो, झिंगना के पापा कहे है, अब जवन हो, खिटाव लाई हम तो चलत ही बैठवाई देबा अपन। जा, जा, तू बैठवाई ले। और काम बैठवाई ना, बतावा बहिनी, हम तोहे बताई दिए, हम टट्टन न जाए दे। काहे ना जाए दे? हम ना अपने खेत में। अरे कैसे जबरदस्ती तू ले आऊ? और का? तोहार जबरदस्ती हम 100 नंबर वाला तोहरे पर FIR कर दिए। 100 नंबर वाला FIR कर देबू। और का? जबरदस्ती। अब और का बतावा बहिनी, हमरे खेते में के तू बैठवाए ले और खाद माटी ना ले जोताई बई, तब तू ट्रैक्टर ले जाई बैठवाईबू। ए समय के ना तार हरदा की नौटंकी रहत है, में जाऊ बैठवाई लेबू, फिर हम रोकबू। बैठवाई चलत है। जानू कि ना, हम चलत हई बैठवाई, बताई देत हई। हाँ। अगर बैठवावे खुद बैठवाई ले। आ कह देवा करा जने बेजाही ने बना। हाँ, हम कह देत हई। अब ओकर पापा आइहे, उनहु कहब। तोहार हम खेला बहुत देखत हई। जा, जा, तोहार हरदम की है आदत बा। हाँ। कह ले।